जय जय कहत बाटे हमका बेकार, जय जय कहत बाटे हमका बेकार। जय जय कहत बाटे हमका बेकार, जय जय कहत बाटे हमका बेकार। सखी, सखी सबकै खबर लेंगे सैया हमार, सखी सबकै खबर लेंगे सैया हमार, हो सखी सबकै खबर लिहैं सैया हमार। सबकै खबर लिहैं सैया हमार, सबकै खबर लिहैं बलमा हमार। सबकै खबर लिहैं सैया हमार, सबकै खबर लिहैं बलमा हमार। जय जय कहत बाटे हमका बेकार, जय जय कहत बाटे हमका बेकार। हाँ, सबकै खबर लिहैं सैया हमार, सबकै खबर लिहैं सैया हमार। देखो छोटकी, डोलाए रहा, नहीं तो जरी वरी न जाए गंजीवा। अरे आ जरिहा ना बड़कई जिज्जी, यही खातिर तो हम पकड़ के भूजी रहन। हाँ, नहीं अगिवा में धर दियाबे तो फिर जरी जइहैं जिज्जी हो, वहीं पकड़ के भुजबे तो जरिहैं ना फिरी। हाँ बहिनी, तिलवन कहियो उबाले ना गंजी पूजा उजा करे खातिर, तौ नीकी नहीं लागे, उबाली गंजी कहाँ नीकी लागे। तौ थोरी धरी रही, बचा ली ना रहे तिलवन कहिया, तौ एकाही खेते से लान ना उखाड़ के, थोरी धरी रही, अपन भूजी भूजी अब खाबे। हाँ, सही कहे बड़कई जिज्जी, भूजी नीकी लगती, मिठाती भूजी। आ उबाली गंजी वास धरी रहती ससुरी, मिठाती नहीं। माई, हमहू का गंजी दे दिया भूजी वाली। ई बिटिहना के इनके रहाई से नहीं होता है। जहाँ कुछ खाए पिए बैठे टप्पा से, टप्पा से माई यह दे दिया, टप्पा से माई वह दे दिया, टप्पा से। ई पूजा करे खातिर भूजी जा रही। जा तुम पंचा हियाँ से, खाना वाना खाए तो है पेट वेट भरा। जाओ खेला जाए, अपनी अम्मा खोपड़ी चाटा जाए। जा कल्लू, जा लेके जा इनका पंचन का हियाँ से। ए, नहीं तो यहाँ कुछ खाए पिए बैठो, उधमबाजी मचाए हुए आ जाते सब के सब। जा कल्लू जा, इनका लेके जा इनका पंचन का हियाँ से। ए, चलो तुम पंचा हियाँ से। अम्मा हमारी पूजा पांजी के सामान है बनावती। चलो, चलो बाहर गोली खेला जाए। चलो ना यार, चलो गोली खेला जाए बाहर। चलो अच्छा, गोली खेला जाए। हमका पंचन का ना मिली का? ई वाली तो पाक गई बड़कई जिज्जी, दूसरी डाल गई का? हाँ, भुज लीन जाए, फिर बैठ के खावा जाए कोठरी में, यहाँ अंदर ले चल के। हाँ, डाल दे, दूसर डाल दे। मटकनौ, को कहिस तुमका पंचन के गंजी भूजे का? अरे मोरी बहिनी, अब का जवाब दई? अरे बुढ़ीवा तो एकादशी खातिन गंजीवा रखे रही। हाँ, मगर हमरिन पंचन का जबान में कंट्रोल ही नहीं ना। जवाब दिया है तुम पंचे कुछ हलवाइन की नानी, लोला लाल की नानी। काहे का गंजी भूजे डरतू बिना पूछे? एकादशिन खातिन धरे रहन, एकादशिन खातिन पूंजे कहिया। अरे बड़कई जिज्जी, बोलतू नहीं कुछ, वैसी का कहानी हर तू। जवाब दिया ना, जौन दिया खोए। अरे अम्मा, फालतुआ का परेशान हो तू। एकादशिन का बा बहुत दिन है, आ जइहैं तब तक गंजी। हाँ, भूजी भूजी खाई ली दिया, तुमका खातिन मंगाई दिया भाई। हाँ, हलवाई की बिटिया, नोटा धरी है ना तुम्हारे पास, नोटन का प्याड़ा लाग है ना, मंगाई दी हो। अब बहिनी हमरे रहाई से नहीं हुआ था बड़हन चौक, मन करा था फिर अब बहिन सुनाइन डारी अच्छे से। अरे आई अम्मा, फालतुआ का परेशान हो तो हम कहीं मंगाई दिया भाई, तो फिर बस बात खत्म। जाओ, खा लिए दे हमका पंचन का भूजी के। खा लिए दे बूढ़ा, खा लिए दियो, आशीर्वाद लागी हमार पंचन का तुम्हारे ऊपर, खा लिए दियो। हाँ? आहा, लोले लाल की नानी का दिया खाओ, आशीर्वाद दिया है गंजी खाए के। ऐसा करो, जौनी गंजीवा भूजे, ला हमका दे दियो, दूसरी भूजी के खायो, ला हम पंचे खाई जाए, मानती तुरकुर खाई जाए, आ गुठली खा लिए। लियो, अतनी मेहनत से भूजन, अब बुढ़ंचा को दे दे। ले लियो अम्मा, फिर खाए के तुमहिन का तो तुमहिन ले लियो, फिर हम दूसरी भूजे ले था। बड़काई दीदी, तुम बेकार में कही दियो के लिए जाओ, हैं? नहीं तो अतनी मेहनत से भूजन उठाए के दे दी, हम का खाई? अरे छोटकी, तो हूँ फालतुआ का यहाँ परेशान हुआ। ई काहे रखी है, मम्मा से भूजी नहीं लेती। हाँ, बुढ़ंचा वहीं बुढ़ बुढ़ापा मनई, आ, ना खाए का तो फिर कहिया के देखो, तीनी पतोह मिली खाई लेती, हम पंचे बैठी बाहर। अरे बरत है छोटका, का फूंकत फूंकत वही में, खुदे हरे रवा बरी रहा। अब की भूजी त है जिज्जी, अब की ना उठाए के दे दियो, हाँ। अब की न दीन जाई, अब की हमहीं पंचे खावा जाई। अब बड़काई जिज्जी, गंजी के पुआ खायो? गंजी के पुआ बड़े नीक लागा जिज्जी। अरे हम का नहीं खाएन, गंजी के पुआ खाएन, गंजी खीर खाएन, का नहीं खाएन, गंजी के बरिया खाएन। हाँ जिज्जी, हमरी अम्मा हमारी पहले तिलवा बरते रहती रही तो गंजी नहीं खाती रही, गंजी खीर बनाए खाए लेती रही। हाँ तो बताओ बढ़िया। लाओ, जौन भूजे हुआ दे दिया दो तीन ठैया। आ गई हमारी सहेलरी, वही खा लिया है। आ लड़िकवा सब एक एक लाई लीन, हम खान का नहीं पाना, बस कम पड़ गई। हाँ? अब बूढ़ा चुप्पे चाप चली जाए, हमका गुस्सा न देवाए गुस्सा। लोले लाल की बिटिया तुमहिन लाके धरी गए। एक और। हाँ? तोर दिमाग उमाग तो नहीं खराब होइगा? एक एक और गंजी दीन जाती टूट टूर, कौनो परसादवा के लड्डू बतासा ही, तो नहीं एक एक और टूट टूर दे दिए। अरे गंजी आही, गंजी एक एक न दिया तो बनी तो ऐसे नीक लागी। तो काहे अपनी सखिया सहेलिन का बोलाए बोलाए बैठाए लियो? जब जनतू है कि गंजी नहीं ज्यादा, दो चार ठे गंजी अंदर, अब बोलाए बोलाए बैठी अपनी सखिया सहेलिन का। कऊ कहा रहे का बोलावे तुमसे? जतनी गंजी भूजे चुप्पे हमका दे दियो, कानून ना करो। जाए तो गंजी लइके, दूसरी भूजी के खाई लियो, अब की ना हुआ मांगे। हमारी लाई चीज हमहिन का न दिया है। गंजिन में तो होई गए लागे आग। जब से भूजे बैठन, जब से यह बुढ़िया मारी जू कचवाए ली जू। एक काम करो, अंदर से ले आओ मिर्चा। मिर्चा? मिर्चा का होई बड़कई जिज्जी? अरे तुम ले आओ तो बताई, बुढ़ंचा को गंजी खवावे का, अच्छी तरीके से गंजी खवाई अब की। वही मिर्चा ना, अब की ले आओ, गंजी जब पाकी जाए तो वही के अंदर मिर्चा घुसेड़ दियो। और लई जाए गंजी अब की आवे मांगे अब की, वही मिर्चा नहीं वाली गंजी अब की खवाओ, तब याद ही करिहैं फिर। हाँ? हाँ बड़कई जिज्जी, आइडिया तो तुम सही लगायो, इनका मजा यही बिच्ची खावा के चाही। जाओ तो लइके आओ तई। लिया बड़कई जिज्जी, ले आना मिर्चा। एक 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 सब गंजिन में यहाँ दू दी ठई भर दियो। अरे घुघुट्टा है, अरे दू चार ठई ले आओ तो पूरा डलवा उठा लाई मिर्चा का। अरे नाही जिज्जी, अरे भरा तो कैदे से भरा, कैदे से। हाँ, जौने जीभ कल्ला है तो पता लाग जाए। अच्छा ठीक है, लाई तो धर दियो। अब बुढ़ीवा देख लेगा ना तो भद्दरा उतार दे हम सबन का। ला, दू ठई और दे दिया, कम परी गई। दू ठई लिहे जाए, फिर अब की हम ना उबे। अबे कहाँ भूजी गई, चली आई दौड़त। चली जा बाहर बैठा है, अबे भूजी ले, अबे पहुँचा दे, अबे बाहर। आई मिर्चा काहे खातिन धरे हवे? इनका का करी है? इनका तुमका खवावे खातिन धरा गवा। घुघुट्टा हा मिर्चा खावा जात का खाली? अरे नाही, गंजी भुजबे ना, तो वही गंजी के अंदर घुसेड़ घुसेड़ मिर्चा पेस्ट करी करके तुमका दियाबे, खवाउबे तुमका। इतना बड़ा षड्यंत्र रचतु तुम तीनी जने, शर्म नहीं आवत? लोले लाल की बिटिया, का बोली रही तुम? इनसे सहूर सीख के नहीं आए कि अपने सासों के साथे कैसे रहा जात है? अरे अम्मा, सहूर तो हम बहुत सीख के आए ना, लेकिन सहूर शायद तुमका नहीं ना। हमका तो यह तो पता कि सास के साथे कई भी निभाया जात है, लेकिन तुमका नहीं पता है कि बहुरियन के साथे कई भी रहा जात है। हाँ, जौन दुगधई करतू दुगधई। हम पंचन का गंजी खा के मना करतू, अब भूज भूज धर रहन बार बार तो लैले लैले अपनी बिटिया टिटियन उनका खवाए रही हो। दुगधई करतू है बूढ़ा। सत्यानाश हुआ तुम तीनन का तीनियों। चलो बे गंजी भेजवाई तो ये मिर्चा डार डार, चलो। हाँ?